कहो भैया, ई बतावा। हाँ। के यार सरिया साफ करावत है? अरे हम प्रधान से बात कीन, समझे कि ना, कहेन जाके साफ कराई ले है। अरे। एक तसलवा लेत आवा। अरे प्रधान जी। अरे बिरजू, हियाँ आवा यार। का बा प्रधान, हियाँ का लखत है? अरे यार, वो सफाई कर्मी भेजे रहे, कहाँ बा, देखाते ना नहीं है तू। अरे वो पानी वानी पिए के दीन ही, बढ़िया मिठाई उठाई खात है ना आराम से। तो ससुर हियाँ साफ करे आए, हुआँ मिठाई खात आ जाइए यार। कहो, ए प्रधान भा कौनो नेता समझता अपने आप का? घरे में घुसा, बताओ, निकले के नामे ना लेता है यार। अबहीं ओढ़े के समय बा। अब बताओ, वोट मांगे के हो तो भैंसी के सरिये में रहब तो हुआँ घुस जात रहेन हैं। फिर नहीं है वोट मांगे। तोहसे तो सरिये में मिले गा रहेन हैं हमका। हम परदेस में रहे हैं, फोन कइके बोलवाएन कि आओ भैया वोटवा दइ द्या, जीत जाब तो कॉलोनी देबै। अबे आज तक देता ही यहाँ। इनका इहे रवैया रहे ना, प्रधानी अगली दाईं घंटा निकरी है इहे। अरे यार, वोटा ही न देब हो अबकी। अरे हम खुदे न देब यार, का मतलब है ये सब प्रधान घरे में घुसा रहा है। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। हाँ भगत, का हाल है? ठीक है। का हो बिरजू? ठीक है। ठीक है। कहो प्रधान। हाँ। ई बता, तोका हम प्रधान बनाए ही, कुर्ता पैजामा पहन घरे में बैठे रहे बरे? अरे यार भैया, समस्या का, तोका ई बताओ पहले। समस्या तो ऐसे पूछत है जैसे भाई हमार समाधान कइ देबे तू। अरे यार बिरजू, काहे ना हो समाधान यार? अरे भाई, प्रधानी हमका जिताए है यार। अरे यार प्रधान, घंटा होए समाधान बतावत है, एक घंटा से आके बैठे ही, अपना अंदर जाए घुसा है। अरे यार बिरजू, अंदरवा खाना खात रहे यार। खाना खात रहे, प्रधान भौजी खाना खवावत रहे तू? चुप रहता यार, तू बात करता है। का दिक्कत है तोरे गाँव, हमका का पहले बताओ तू। दिक्कत यह है हमका प्रधान, कुल बतावा, आरसीसी खड़ंजा इंटरलॉकिंग पास होइ गया है, हमरे हियाँ बतावा इतना कीचड़ है रास्ता में, और तोका मिला एक कुछ कहता रहा है। का कहत रहा? कहत रहा पता नहीं एक प्रधान कान किया है, लीचड़ है सार एकदम। के या हो? अरे हमका का पता के, केहू जात रहा कहीं से। भैया तोरे हियाँ चौरोट भैया हम लिख के दे दे ही, पास होइ जाए तो बनवा देब खड़ंजा अबकी, जानता है? तो हाँ, खड़ंजा पास हो तक तो तोहार प्रधानी चला जाए। अरे नहीं यार भैया, हम बनवाए देब यार, विश्वास करा यार। का बनवाए देबे, तब तक तो दूसर प्रधान होइ जइहैं। भैया हमरे गाँव की जितनी जनता है, जान ले हमरे लिए हमारा भगवान है वो सब। अच्छा, तब हाँ। अटे घरे में घुसा निकरते ना आया। अब प्रधान, हाँ? वो चकरोट एक जने काटे हैं, कहे आओ देख जाओ, कहे ना देखे? अरे यार भैया, समय ना लाग, जानता है। कैसे समय ना लाग यार? अरे यार, एक ही डिलीवरी रहा, ओमे चला गए ना। अच्छा, मतलब वोट मांगे कोई समय रहे हैं? अरे भैया, सब तोहार जान ला समाधान होइए, तो रुका रहा और सब सुन ले समाधान, तोरो सुन लेते हैं और। आओ भैया भगेलू, तू बताओ का हाल है? बोला जिन प्रधान, बता देते हैं। का बा बे भगेलुआ? कुछ कहे रहे हा? का कहे रहे यार, बताइए कुछ। बस अब ऐसने होए, अब भुलाई जाबे ना, जीत गया है। यार देखा भैया, अब देखा यार, इतनी बड़ी हमारे गाँव की जनता है यार, सबके यार हम कितना सुनी जानता है, हमारा दिमाग को एकदम पाका हो जाता है। गाँव के जनता बड़ी नाई बा तोरे लिए, तोहार मेहरारू वहाँ जौन ना, वही बड़ी यहाँ। अरे नहीं, ऐसे ना कहा यार, बतावा का दिक्कत है, बताओ भैया। कॉलोनी कहे रहा दे क्या? ए, मार दे कॉलोनी यार, अबे लिख के दे है ये कॉलोनी तो है। अरे यार, अब लिख के दे यार, तो कब आए? हैं? बारिश होत है, छप्पर हमारे चुअत है, रात में खोरिया लेके जगह जगह लगावे पड़त है। आई ये कॉलोनी है तो आप परेशान ना हो भैया, जानता भगेलू, आए कॉलोनी तो है। चाहे आवे चाहे ना आए, जानता प्रधान जी। और सुना, अपने मेहररुओ का आधार कार्ड दे देते हैं। हाँ। वो के यार एक कॉलोनी पास करा दिया आराम से। हमार आधार कार्ड ले घूमत हा, 2.5 साल होइ गया, अबे आज तक अउबे ना भा, मेहरारू का आधार कार्ड ले घूमबे। अरे मेहरारू ज्यादा सुनत है, प्रधान के ना हो सकत है। ते कैसे कमजोरी में जानते बे? हमका पता है सब। का हो भैया, तो का समस्या है? प्रधान जी, हमार मेहरारुआ जौन भाग गए रही, सुने तो बे? तो फिर आएगी का? केका बेटवा है तू? राम खिलावन। ओ, राम खिलावन, भैंसा वाले। हाँ, हाँ, वो नहीं। अच्छा, तो का चाहत है, पहले ही बताओ हमका तू। या तो फैसले होइ जाए, या तो हमारा दूसर बियाह करवा दे, कतौ से हेरवाए के। अब एक मेरा हेरानी नहीं है, ओकरे बाद कहता और हेरवाए के। हेरवाए मतलब अटे हेर के बियाह दूसर करवाए दे हमारे। अच्छा। हाँ। तो फैसला चाहता है? हाँ, फैसला चाहत ही। एक खुदइ ना अपने घर के फैसला कर पावतन यार, दूसरे घर के का फैसला करिहैं? का यार भगेलू, बोलत हा उल्टा सीधा तू? का उल्टा सीधा बोलत ही? हैं? का केउ जानत नाहीं का तोहइ? ठीक है भैया, तोहार ई फैसला होइ जे, दूसर मेहरारू आइ जे, और कौनो दिक्कत हो तो वह बताइ दे हमका। नहीं प्रधान जी, ये मतलब सबसे बड़ी दिक्कत रही हमारे। चला ठीक है। का भैया भगत, कैसे तू चले बतावा? प्रधान जी, हमरे मेहरारू का आधार कार्ड अपडेट करावे के है। अच्छा, कहो भगेलू, बतावा, जब तोहार कॉलोनिया आई, ये बनउबे कहाँ? चंद्रमा पे जौन जमीनिया लीन ही प्रधान जी, ऐसा पूछत हा यार, जाना हमरे जमीनिन नाय बा। अरे जमीनिया है ये हमहू जानत ही, लेकिन जौन तोरे बाप वहाँ गिरधारी तोका बनवाई न दइहैं कॉलोनिया। काहे? काहे का? कहत हैं सारे हमार लौंडा कौनो कहे सुनबे नहीं करते हैं। अरे प्रधान जी, तू कॉलोनिया द्या बस, कहाँ बनाऊ, कैसे बनाऊ, वो हमार जिम्मेदारी है। अच्छा, तो तोरे मेहरारू का अपडेट करे के है, कहो? अरे यार प्रधान जी, मेहरारू अपडेट ना करे के है, आधार कार्ड अपडेट करे के है। अच्छा, हाँ, हाँ, ई बतावा यार भगत, पोस्ट ऑफिस ना गया? गए रहे, वो एनी बेनी पढ़ा के भेज देन। एनी बेनी पढ़ा के भेज देन? हाँ, कहेन जा प्रधान जी, पास बनवा के लाओ पहले। अरे यार भगत, कवन पास हम बनाई यार? अरे प्रधान जी, निवास कहे होइहैं। हमहू लागत आ यार भगेलू यार, ये समझ ना पाएन भगत कुछ। उहा होए प्रधान जी। अच्छा, निवास। कहो प्रधान। हाँ। ये तो तोहार मेहरारू, इनका हम चीन्हत ही, उनका ना चीन्हत। ए? हाँ। ये तो वाइफ है। आ यार, एक्के भई मेहरारू और वाइफ? कहाँ एक्के भई सब नहीं यार, जमत ना, अलगे अलग रहत ही। का यार प्रधान तू? असल में का है ना? हाँ। अबकी यार जनते आए तो यहीं से प्रधान यहाँ। हाँ। एक जगह सब प्रधानी लड़वाई है, सोचे थे अबकी इनका लड़ाई दी। अच्छा, एकर मतलब इनसे बियाह कैले है? हाँ, दुई मेहरारू लाई ने। ज्यादा टांग जिन फैलाओ, नहीं तो पैजामा फाड़िए। अरे यार, तू यार बात ना करा करा ढेर, समझा? पहले चाय वाय पिया होला। अरे यार, ये लखत रहे, कह दे प्रधान जी। चाय वाय पी ले, जौन समस्या हो सबके बता दे, सबका हल निकल जाए। एक समस्या हमारे और है प्रधान। बतावा। यार, घरे के बगल इतना घास भरा था, हाँ। ओकर सफाई कर्मी भेज के साफ काहे ना करवाउत है तू यार? कहो बिरजू, तोरे के सफाई कर्मी के है? यार, तू प्रधान है, तोका ना पता सफाई कर्मी के है? अरे यार, अब इतना दिमाग में ना बैठे रहत के है, देखत है तो गाँव के इतना झंझट रहत यार। एक लौंडा आवत तब लड़की के नाई से बार झारे रहत है। अच्छा, कुलदीप है हमका लागत है। अच्छा, वो नहीं कहते, फिर साफ कइ देबे करे ना। चला ठीक है, हम एका संदेश दे देबे, साफ कइ देइहैं। और भैया बताओ, दिक्कत कुछ? दिक्कत वह है, हमार कॉलोनी आ जाए चाहिए बस। अरे यार भैया महाराज, कॉलोनिया मिल जाए, तोहार कॉलोनिया कतो ना जाए। अब कुल मिले ना? हाँ, अब की न मिले का, हम कहत ही यार, अगले साल मिले। चलो ठीक है, देखा। हाँ, ना कह दे, फिर जितावा तब देबे। तू सब अंदर जा। प्रधान जी, हमरो बनवा द्या। तोहार का बताए रहा है, मेहरारू के आधार कार्ड लिंक करावे के है ना? लिंक ना करावे के है, अपडेट करावे के है। अपडेट करावे के है। चला ठीक है, हम जाब मेहरारू तो लिया के अपडेट करा देब तो है, ठीक है? कौन सा? मेहरारू लिया के? अरे यार, जब जाइए ना तो अपडेट कैसे न होई? यार प्रधान जी, तू निवासवा बनवा दे दे ओका बस। अच्छा हाँ, निवास बनाई दे क्या यार? ये तो यार भैया आगे पीछे चलावा करा, सब जने के साथे आई जाते हैं। अरे तो आज जन सुनवाई है ना। चला ठीक है, तोरे की हम सफाई कर्मी भेजत है, ओका जाके ओका साफ कराइला, ठीक है? चला ठीक है प्रधान, चलते ओका जल्दी भेजे। ठीक है, तुरंत देखा पहुँचा था, तोरे जाए के पहले वहाँ पहुँच जइहैं यार वो। कहो बताओ तो, सब सरकार पगार दे, साफ सफाई के रखे रहे के चाही, तू सब अगुवे ना करते। अरे यार भैया, आई तो कहती साफ सफाई करे, बात करता है ऐसे। कहाँ आवत है? आवत होते ई सब जंगल रहत? अरे यार भैया, बरसतिये में ना आए, बस बरसतिये से आए, घसिया इतनी बड़ी बड़ी होइ गई है। हाँ, तोका आवे के चाहिए, बरसात से ना मतलब है, समझे कि ना? चला पहले हमरे घरे साफ करा। है ना, ले ये सब जाने गोबर एक सब साफ कर दे एकदम बढ़िया। कहो भैया, ये बतावा। हाँ। के यार सरिया साफ करावत है? अरे हम प्रधान से बात की नहीं, समझे कि ना, कहीं जाके साफ कराए ले है। और इसे सरिये ना हुआ, बंजर में है। अरे यार, हम सब खड़ंजा और नाली वाली साफ करीत भाई, सरिया उरिया और घर दुआर केउ के ना है। मतलब प्रधान कहे तब उन्हें साफ करबे तू? कह देता ही। एका सब गोबर बटोरा। खूब बढ़िया साफ कइ दे है। ठीक है। एका सब साफ कइले जाने बा, खड़ंजा बा साफ करे। आ यार, खड़ंजो साफ कराए ला, सरिया एक साफ करावत हा। हाँ, एक कइले उहो करवाए लेबे यार। करा। एक तसलवा लेत आवा। अरे प्रधान जी। अरे बिरजू, हियाँ आवा यार। का बा प्रधान, हियाँ के गला खाता है? अरे यार, वो सफाई कर्मी भेजे रहे, कहाँ बा, देखाते ना नहीं है तू। अरे वो पानी वानी पिए के दिन ही बढ़िया मिठाई उठाई खाता है ना आराम से। तो ससुर हियाँ साफ करे आए, हुआँ मिठाई खाता जाइए यार। अरे साफ करत रहे, हम कहे खाए लें यार ना तनी। अच्छा ठीक है, जा उनका लिए जल्दी आवा यार, कहते प्रधान आए हैं। अरे अब कहाँ वहीं हियाँ लिए के ना? अरे उनका बोला जाए तू चल पहले। ससुर हुआँ कहाँ पानी पियत हा, मीठा खात हा। ए भाई, तनी एमू लखा तो। का रे भैया? हाँ। तोहार फोटो खींचे, स्टोरी लगाई दी का? अरे यार, तोहार दिमाग उमाग खराब बा का यार? हमरे गर्लफ्रेंड के ना पता है कि जौन हम सफाई कर्मी में ही यार, ओसे हमार बियाह तय भा, उ सट करवइया है का तू? हाँ, फिर प्रधानवा आए, उनके सामने मुँह जिन खोले आए, सरिया साफ करत रहे। चला पहले खड़ंजा साफ कइ ले। कहो, ई बतावा। हाँ? तू एक ई काम अपने मन से करावता का हमसे? अबे यार, असल में घर वाले सब चला गए धान लगावे, हम सोचे यार तुहें से कराई ली, अब प्रधान आई गेन। अरे यार, गजब फंसाए यार तू हमका। अब देखे, प्रधान सामने बताए जिन सरिया साफ करत रहे, नहीं तो बेइज्जती होए। बताए दे, बढ़िया पानी पिए के देहे रहे, उहे पियत रहे। ठीक है। हाँ, चला। आ गए प्रधान। कहो, का करे गया हुआँ अंदर हो? अरे प्रधान जी, का बताई, गर्मी बहुत ज्यादा रही, भैया लिया गए यार, बैठा के पानी सानी पियाए नहीं। अरे, बैठा के पानी पियन तो का, अरे बगल नल ना दिखाता है? लिया गए अंदर, कौनो उल्टा सीधा के फंसाए दे ना, तो तुहार सब घुसुर गए उही में। अरे यार, मीठा दे रहे खाए के, बहरे कहाँ मीठा पइहैं? अरे ना मीठा, वैसे में पानी पी ले, अपन काम करे है, काम करे, पानी पी ले, नल है बहुत। अरे ठीक है, कई लेता है आपका। गाँव विकास देखे यार, नल गड़वाए थे यार घरे घरे। अरे प्रधान जी, हम कहे बैठिन के पी ली पनिया का। नहीं, खड़े हो तो का हुआ थी, गटाई अटके। चला, चला, खड़ंजा साफ करा, जहाँ चली। देखा था प्रधान, जंगल है, एकर सब साफ करवा दे, कीड़ा फटिंग ऐसे टहरत रहत घरे के बगली। का हो कुलदीप? हाँ प्रधान जी। का भाई सब? घास ही है। अरे घास ही हम जानता ही, के साफ करे एका? हम साफ करब। साफ कर रहे, देखा कई देखा, तोहरे वजह चार बात हमको ना सुने पड़े, समझे ना? अब प्रधान जी ही बरसतिया में ना आया, इतनी बड़ी बड़ी घास होई गई, का करी हम? तोहरे जैसे सफाई करे, हमारा राजनीतियों झंड कह दे ऐसे तू। अरे नहीं प्रधान जी, साफ करते हैं हम। ऐसे सही मीरे 71 मार देब, एकरा जर गया। अरे बढ़िया कह दे, गाँव के अच्छा लागत, आवाज जात मनई। ईंटा देखे फूटे ना, ना कैसो खड़ंजा बनाए, दोबारा प्रधान बनवाइहैं ना। अरे नहीं यार, रिपेयरिंग के आवत है यार, सब होए यार, तू तो ऐसन बात करता है। अरे पहले ओपा बनवा ले, जौन कीचड़ रहत है। तू यार कितना बड़ा खिलाफत करता है यार तू। जब काम ढंग के ना करबे त का करी प्रधान? एक दिन हवेली पे आ जा तू हमरे। का करे? हवेली पे आओ, सब व्यवस्था है अब। चला उबे। हाँ, हवेली पे आइए। ठीक है, अब हम चलते हैं। ठीक है प्रधान जी। जौन हो अपन कराए ले। चला ठीक है। कहो। हाँ? पानी पिए चलबे घरा फिर? अरे नहीं भैया, पानी ना पियाओ तू, पहले हमका पे काम करे दे। चल करा फिर। एका साफ कर देबा, हुआँ बाबे आगे जानता है। अरे यार, करे देबे, एक एक काम बतावा करा भाई। हाथ कर ले जल्दी। चला अब।